इनमें जवन है, एक दिन तोरे घरे गए। हाँ। तोरे मेहरारू सब मांगे हैं। आधार कार्ड। हाँ जी, ऐसे का कर तू जौन वो मांगे रहे, मांगे रहे जौन वो। आधार कार्ड मांगे तो दिन आए पहुंचे तो पियाए नहीं आई। का पियाए ना? चाय, मतलब चाय कहीं बैठे प्रधान, चाय पानी पी। यार, प्रधान तो हो, जो दुआरे की इज्जत भाव होबे करत है, गाँव के मालिक है, प्रधान जो इतना करबे करेंगे। तोरे मेहरारू बहुत बढ़िया बा। हाँ। गुण सहूर। अच्छा। बहुत बढ़िया बा। ई यार, वहीं कपार फूट जाते सरवा। फोन लगाई प्रधान के लगे। दोपहर होई, हमरे ध्याने न भवा। हेलो। हेलो। प्रधान जी? नाहीं, प्रधान जी नाहीं, हम भैया। के बोलत है? हम उनका मेहरारू बोलत है। उनका मेहरारू बोलत है तो फोनवा कहाँ रख के चला गए? मोबाइलिया चार्जिंग में लगाए हैं ना यहीं घरा में। अच्छा। घरे चला आवा ना, कम मरत होए। इधर उधर घूमता है ना, प्रधान जस वो हमरे लगे रहत हो। अरे तो उनका मेहरारू हो, लगे न रहबू, लम्बा रहबू तो कहाँ रहबू, का घर छोड़? अरे जब से प्रधान भवा ना, हमरे तो ध्यान ही नहीं देता है, दूसरे दूसरे के चक्कर मुड़त घूमत रहत हो। अब तोहार जैसन मैटर होई तू जाना, लेकिन हमार जौन कमवा बाटे वही पर फोन किया, बतावा अगर कहूँ होई तो भेंट करे के बा उनसे, बड़ा जरूरी बा। वही कार्यालय में बैठा होई, समझे, जाके देख ले। तो घर में आ जाए, भेंट हो जाए कि नहीं? कार्यालय में चला जाए, वही अपन देखा, घर में तो नहीं है ना। अच्छा। हाँ। चला ठीक बा, तब हम उनके ऑफिसिये में आउब, तब का करब। हाँ, ठीक बा, वही ऑफिस में चला जाए। कॉलोनी फार्म यार बहुत भरे के है क्या? प्रधान जी घुसी। अउता यार, का अंग्रेजी पोस्टमार्टम करत है? अरे राम। प्रधान जी। हाँ। अरे हम दोपहर में परेशान है, फोन किया जौन बाटे है तो तोहार मलकिन उठाई। अच्छा, मोबाइलिया हमार घरे रह गए, समझे, लड़कवा वाली अपने मुड़ी ले चला है कार्यालय में। अरे जानते हैं जौन बाटे है, हुआँ कहूँ विधायक के फोन आवत है, कहूँ प्रतापपुर फोन आवत है, देखा फोन आवत है ना। मोबाइल चार्ज नहीं है। अच्छा, चला ठीक बाटे है, वो जौन हम कमवा दिहे रहे तोहें। कौन कमवा? अरे वह कॉलोनिया वाला। अच्छा। हाँ, तो हम देखे राम बरन के आई रहा, उनकर खदेरू के आई रहा, हमरो आई होए ना। तोहार यार किशोरी नाम बा ना? हाँ, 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 हाँ। किशोरी के शायद कॉलोनी भैया गड़बड़ाई गई रहे, किशोरी 2 के बा। 2 के बा कॉलोनी, किशोरी 2 के। अरे, 2 के है यार? किशोरी 2 मतलब जो तोहरे घर के दक्षिण कह दिए जौन है। हाँ। किशोरी 2। उनकर बा, तोहार कट गई है। अरे यार, तो फिर कैसे हो यार, जौन बाटे है, पैसो खर्चा कर दिए, जौन बाटे है, गए जौन बा फार्म भरे। किशोरी घर बना बा दो तीन कमरा ने। अरे यार, उनकर तो बना बा, उनकर कोनो जरूरत ही नहीं रही ने हमार। तब ही तू कैसे करा, 20,000 रुपये दे दे, 20,000 हमें दे दे, ये मार्का लगाए कि 2 माइनस कर दे, किशोरी हो जाए। ये तो के हियाँ जौन बाटे है, खाए के हइये नाहीं ना, फरुआ चलावत रहे खेते में, जौन बाटे है, कुछ पैदा होते नाहीं, नहीं तो बारिश नहीं हुई। भैया, एके देखा, हम 20,000 रुपये लेब तो हमरे जेब में न जाए। एके हम सेक्रेटरी के दे, बीडीओ के दे, तमाम हुआँ बैठा रहा थे। पैसा दे, फटाफट कलम चले, 3 रुपये कलम रहे, 5,000, 10,000 के मांग ले। तब कैसे होई यार, प्रधान जी? और तोहार वहाँ लैट्रिनिया आए रही? लैट्रिनिया तो तोहई खाई नहीं रहे। लैट्रिन खा गया, पागल हो गया है का तू? अरे वो जौन ना यहाँ पैसवा। तो पैसा का तो बात है, लैट्रिन खाई गया, लैट्रिन खाई कोनो बात होता? अरे वही बात भाई, अब समझ ला, हम थोड़ा कम पढ़ा लिखा है, जानता है, अंगूठा छाप में पढ़ा लिखा है, सोच समझ का कर, लैट्रिन खाई, जे सुने का कहे कि प्रधान के लैट्रिन किया होता है। अरे तब समझ लेवा खैर, तू पढ़ा लिखा मनई है, जौन बते है। देखा, बतावत है, बतावा। 20,000 एकर लागे, 2,000 एकर, 22,000 रुपये तो तोहार एक हफ्ता 15 दिन में। तब एकरे मतलब जहाँ मुत्ती कई जात है, कोल्ला कई जात, उहो बन जाए। हाँ, रहा तोहार रूमो बन जाए, फर्स्ट क्लास। और रूमो बन जाए। एकदम। यस ना करे प्रधान। वो थोड़ा का कहत हैं, पैसा जब हमारा आए तो हम ले लिए, कहाँ बदले? देखा भैया, पहले हम पैसा दे, तब वो कलम चलइहीं। अरे, तोरे पास पैसा है, एडजस्ट करे प्रधान। अरे भैया, 400-500 बात रहा, नाहीं रहत ना यार, वो मोटी गड्डी लेथी, गड्डी। तब कहाँ से जुगाड़ एके तू कल शाम तक हमें जुगाड़ कर दे, और कल हम जाब प्रतापपुर, और फटाफट फार्म भरो। चला ठीक बाटे है, तब हम जाब, अब समझी तबे तब का बताई, पैसा तो बा नाहीं लगे। हाँ, तो एके जुगाड़ कर दिहे तू, अपन तो घरे परिवार में बात कर अपने। हाँ। चलो ठीक। जय राम जी की। जय राम, जय राम, जय राम जी, जय राम। प्रधान जी नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और प्रधान जी ठीक बा? ठीक है बा। शहर दोपहरिया में घूमत है। आप एक लगे आए हैं। अच्छा, कुछ काम रहा कैसे? आए कुछ काम ऐसे। बतावा, का समस्या बा? वह कॉलोनी वोलोनी बना तो सबको प्रधान जी हमार जौन को पता ही नहीं चला कुछ। कॉलोनी फार्म भरे रहे तो? हाँ। फार्म भरे रहे तो रहा क्या है नाम ना? अरे आप एक बार दिखाओ रहे ना, आधार कार्ड नाम तो दिए रहे ना? ना, आधार कार्ड अब एक बार मांगे रहे, वो दिए रहे। इनमें जब नहाए, एक दिन तोरे घरे गए, तोरे मेहरारू सब मांगे हैं। का प्रधान? आधार कार्ड। हाँ जी, ऐसे का कर तू जौन वो मांगे रहे, मांगे रहे जौन वो। आधार कार्ड मांगे, तो दिन आए पहुंचे तो पियाए नहीं आई। का पियाए ना? चाय, मतलब चाय काहे बैठा प्रधान, चाय पानी पी। यार, प्रधान तो हो, जौन तो दुआरे की इज्जत भाव होबे करत है, गाँव के मालिक है, प्रधान जो इतना करबे करेंगे। तोरे मेहरारू बहुत बढ़िया बा। हाँ। गुण सहू। अच्छा। बहुत बढ़िया बा। आधार कार्ड तोहरे मेहरारू ना रहा, ना दुनो जने हम समझा। भर दे तो तोहरो भाई आए ना आए नहीं, तो पैसा कुछ दिए ना रहे तुम्हें। आए तो रही ना, प्रधान जी लिस्ट में दिखाए रहे। कट गई रही। तब अब कैसे हुए प्रधान? पैसा लागत थी, लेकिन 20,000 और का हो? अब तोहार अगर 20,000 रुपये दे देबो, तो 10 से 15 दिन के अंदर कॉलोनी आ जाए। प्रधान, ये टाइम पैसो तो ना आए तो। पैसा ना आए तो भाई, तब इंतजार करा, जब आए तब हम दे, का करब? अपने घरे से हम देब नहीं। जुगाड़ है प्रधान? अब जुगाड़ में का, अबे खदेरा ना आए रहे, हम यही जुगाड़ बताए, 20,000 रुपया हम मांगे हैं। तू साथे में घूमा तारे रहे, अगर 5,000 रुपये कर दे रही, समझे, कराई देता हूँ, और खदेरा नहीं बताए, हाँ, 15,000 दे दे, 2,000 रुपये का लैट्रिन लेके हो, तो 2,000 लैट्रिन में तो ना मिली बाबा। हाँ, तो हम 2,000 रुपये दे, 15 17,000 दे, तो हाँ, लैट्रिन बाथरूम का बंद टंग बनाई जाए, घरे में अपन आराम से रहा, का दिक्कत है? 17,000 रुपये माने का है? ये टाली ईंटो नहीं आवत। बा कहाँ प्रधान पैसवा यहाँ टाइम? तो पैसवा ना है तो का कहता है? एक ही भैंस बा प्रधान जी, भैंसी हमार ले लेते हैं, बेचवा देते, केस हो गया तो हम तब। भैंसिया कोरावत बा? हाँ, पड़िया बियान बा। पड़िया बियान बा? हाँ। तो ओके सजवा हमरे घर पहुँचाए दिए। चला पहुँचा दे प्रधान तब। पहुँचा दे, तोहर कॉलोनी 10-15 दिन में आ जाए। चला ठीक प्रधान, पहुँचा दे संझा। चला ठीक, हम तोहार भर देता। संझा के भैंस हमरे यहाँ पहुँचा दिए, लड़का भाव नहीं मेरे। हाँ, तो कोई 200 की दिक्कत मोला हुआ, आवत तो घरे भैंस हो जाए तो समझ खा रहा। चला ठीक प्रधान, पहुँचा दे संझा। चला फिर ठीक है। ठीक, ठीक प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार जी, नमस्कार। हमारे वीडियो को लाइक करें, लाइक करने में आपको कुछ नहीं जाता, कर दो भाई, प्लीज कर दो, कर दिया, थैंक्स। हमारे चैनल को सब्सक्राइब करें, सब्सक्राइब करने में कुछ नहीं जाता, आप कर दो। सब्सक्राइब करने के बाद आप बेल आल पे क्लिक करें, कर देना, थैंक्स, दिल से थैंक्स भाई जी, आपको बहुत बहुत धन्यवाद सब्सक्राइब करने।